हीरोइन बन के कतौ जात हौ का, लगावत हौ डाई ओई? समधियाने जात। हाँ? ठीक। बड़ा सरवा घाम होइ गया। अरे राम रे राम। बतावा, इहाँ देखा सेम फर फर झुराइ गई इहाँ। हाँ? ई ना कहिहैं कि तोड़ के भेजवाइ देई कुछ हउवै सब्जी उब्जी ते। इहाँ झुरवाइ देइहैं, जवन खाए सकिहैं खइहैं, नहीं तो पेड़े में झुराइ जाए। और इन्हीं सबके कवन फायदा इहाँ देहे रखवारी? हाँ? न कहिहैं कि तोड़ के लइ जाई, पहुँचाइ देई तनी बुढ़उआ किहाँ। बतावा, कुल सेम झुराइ के। चला, कउनो बात ना, झुराइ गया है, एके तोड़वाइ के, एकरे बिया के भुजवाइ के सेतुआ बनवाइब, जौ मिलवाइ के। चली देखी का करत हैं वहाँ। इन्हीं सबके देखा, टिकोरा बढ़ा ना, तब से मुँह बनाए बनाए ये सब तोड़ के खाए लागेन। का रे लड़के, तोहन केसे पूछ के अमवा तोड़त रे? हमने, हाँ? सहुअत केसे पूछा बब्बा, त हम पगलन मतीन बात करत है। हमने सहुआ हमने तोड़ के खा पी। तोहार अधिया पे लगाया है, तो एकर का मतलब हो, तोड़ के खात जावा तू सब? हाँ? सब का ना, हमने लगाए, हमने पेड़ पानी दे है, हमने आपन तोड़ के अच्छा, तो चुप रह। का रे हे लड़के, भूसा दवाई के काहे पहुँचे ना रे भाई? हाँ? दाई देहे, उहे उतना बहुत है, उहे काट के दाई देहे। अब लेके जा आपन। हाँ। वो आधा लेके जाए, आधा हमने आपन संझक लेके चल जाए। ना, ना ले जाए सका, उतना छोड़ दे, हमने ले ले, ना रे। तो हमसे बकवास करे कि ना, हम तोहरे घरे खुदे जाते। तो जैसा ना का करे, हमने बकवास हमार बाबू ना है लेकिन। ता बूढ़ा लगाई देत है, जाऊ बियाह हम खूब चमकाऊ देख के बुढ़ाई देख के। अरे का हो बूढ़ा, बड़ा हीरोइन बन के कतौ जात हौ का, लगावत हौ डाई ओई? समधियाने जात। हाँ? ठीक कहू, समधियाने जाए से पहिले जना हम आइ गे। एक काम करा, हमार भूसा तुरंत एकदम तू सब अधियाइ के ओके हमार पहुँचवाओ घरे हमरे। पहुँचवाइब ना, गाड़ी आपन लेके आवा, लदाई के ले जा। हाँ? हम लेके जाई? तब के लेके जाए? के लेके जाए? हम लेके जाबे। अरे तो तू सब बोए है अधिया, तू सब पहुँचइबा कि हम आइब लेके जाब? अधिया बोए है तो एकर मतलब का हऊ? एकर माने भुसवा उसवा कुल पहुँचाइब? ते और का? हाँ? तू बहुत बोलत हऊ, देखत हई। पहुँचइबू ना तो और के पहुँचाए? अधिया बोए हऊ ना? अधिया बोए है तो गेहुआ हुआ तो कुल पहुँचवाई जाई था, कम से कम अपने घरवा कौनो लड़कवन के लिए भुसवा भरवा के लेके चला जा। इतना ही अगर हमरे घरवा के लड़कवा और सब रहत ना तो हम का करत हुआ करी, तब हम बोई न लेइत। अरे हाँ? तू का करत बा, बुढ़ऊ का चिल्लात है? ए देखा, खाए के खर्ची नाहीं, माई गइन भुजावै। यहाँ एक जने डाई लगावे बैठी है, एक जने मेकअप करके बैठी है, एक जने जूता पहन के घूमत है। ई बताओ का करी? हाँ? तू सब तो देखन नाहीं बा तो का तू पहुँचावत है का? हाँ, देखन तो नाहीं लागत तू सब कि हाँ, हमार अधिया, हम्मई लागत कि हमही तोहार अधिया बोए। ए बब्बा, का करी तो? हाँ? का करबा, का भूसा उ हउए खेत में पड़ा, ओके पहुँचवइबे, आंधी तूफान में उड़ जाई तब ठीक है? ई भाले मनावा तोहार ले जाए के दाएं दे, अब उठाए ले जाए ओके आधा बाँट के। तो हमरे ऊपर बच्ची रहम ना कइ दे, इहे अगर बात रहे तो गोइबे जिन कर हमार खेत, अब तू सब यहाँ निकल जा। रहे जा, हाँ? हमहू सबके बहुत खेत मिल जाए। तो यहाँ से तू सब एक काम करा, निकल ले, ठीक ना? निकल ले? कैसन, काहे निकल ले? का तोहरे बाप के जमीनिया है का? ए, देखा। ए बूढ़ा, सुनत हऊ का बतियावत है? तो इन्हें सबके समझाइ ले, लड़का है। सही कहा थे। काव समझाई, काट देहे, दाई देहे, भर देहे, ए, माई पे सुन। जोत देहे, बो दे, कुल कई अधिया दे है, पूरा नाय दे दे है कि गुलामी लिखाई है। अरे, तो तू सब रहा है तो बोवे ना, हम दूसर लियाई लेबे। एक काम करा, तू सब हटावा यहाँ डेरा डंबर। दूसरो खेत मिल जाए हमें सब। हाँ, तो तू यहाँ से डेरा डंबर हटावा। डेरा डंबर हटाई? अच्छा, बब्बा। हमार जमीन है। ए, हाँ? इधर ये तक। हमें सबको बोए खाए के रहे, अधिया ना बहुत मिले, समझा? हाँ, तो वही कहा था, यही छोड़ के तू सब जात जा हमरे में से, खेत में से। ई तोहरे में ना है, तोहार खेतवा वह बना। ती के कर है? ई तोहार ना हो। ए, देखा बूढ़ा, तू ऐसे बोले लागू? यार, हाँ? जब तोहार है ये ना हो तो का बोली? एक चीज बताई दे, देख, हमसे बात तू जिन करा, समझू? ईमानदारी से ना बोलत है। देखा, तू तो बोला जिन, ई लड़की के समझाए ले कहा थे बूढ़ा। जानू, हमार मूड जिन खराब करत जा। बहुत खराब, बुढ़ाए दिन मूड खराब होता है। ई केकर हो रे जमीनिया? हमरा ही हो ने। ए, देख बुढ़वा, अबे तक बोलत ना रहे, जाने कि नाई? अब भाई हम लगन लतियावई। ए, देखा, करे तो हम केतना मन बड़ होई गे, लियाई के बचाए और तू हमरा ऊपर तू सब धावा देखावत है। ए बाबा, इधर तक है, इतना धमकी ना है, जेके देहा ओके धमकी, हमने के ना है। एक चीज बताई दे ने, ए नहीं देहे है तबई तू सब यहाँ है, समझा? एक दिन अगर अब कुछ टाइम में तू यहाँ से जाबा ना, ना, मजबूरन हमें ना ई डाई उठाए के तोहरे ऊपर डाले के पड़े। ए, देखा, ए बूढ़ा, समझाइ ले है, समझाइ ले, कायदे से न बोला। काहे बोलत है तू, फालतू में बोलत है तो। बोलत का है, तू सब आइ के हमरे जमीन में हऊ, ओकरे बाद का कह जाते कुल भूसा दाना ना जबक लगाई। ए बब्बा, तोरे जमीन में इत का करबा? हाँ? जब हमने के मर्जी रहे रहब, ना चला जाबे। तोहार जमीन हो, कहो ना, एक दिन तू चला जाबे। अगर तोहार जमीन रही हो तो तू छोड़ के जाता ना, जे रहा था ओकर जमीन हो जाता। तू बोला जिन, तू सब तोहन जिन बोला। अच्छा, ई तू बतावा, शौक ना लगी तोहे अधिये हम तोहे लिया कि हम कहे रहे कि तू अधिया बोआ, ओकरे बाद यही रहा, देखा भाला, आधा लुहू, आधा दुहू। ते इन्हन कैसे बतियावत हन, ऐसे बतियाई है, कैसे रही है यहाँ? आखिर ईमानदारी से देत लेत नहीं है, बोवत ना है। तो बोवत हऊ तो ओके पहुँचवाइबू, कहिए पहुँचवाइबू? जब उड़ जाए आंधी में तब? दाना हम पहुँचा बल्कि दे। सही कहा, तो जाए दा, आंधी आवे दा, उड़ उड़ के आधा पहुँच जाए तो। काट दे, दाए दे, आपन पैसा लगा के तोहार दाना पहुँचाए दे, भूसा हौ, गाड़ी कह के आपन लदाई के ले जा। ई कतौ नियम ना होत, अधिया बोए हो तो इस तरह कैसे हर साल पहुँचाऊ होत, कैसे नहीं साल कहा तो पहुँचा, हम ले जाब। ये सब हम अकेले ही ना पहुँचा अधिया जब बोआए जात है, आधा आधा बटाई जात है, तू आपन ले जा, हम अपने घरे, बस। हर समय एक जैसन ना होत। एक समय में तू जवान रहा, अब बुढ़ाई गवा है, बुढ़ान है कि ना बुढ़ान है? तो ओसे ना मतलब, हम ई कुल कहानी जिन बतियावा। हाँ? तो तोहई जमीन में हम लिया के एकर मतलब तू सोचत हऊ कि हम तोहई जमीन दे दे, तो आज रहे लागू, बिहान फिर हम तोहई दे दे का? और के का करबे? अच्छा, जैसे हमरे ना है लड़का। इतना तोहार राशन तोहई देते, जोत बोई के इतना काट पीट, घामे में जर मर के आधा राशन तोहई दे देते, 1 रुपया लगावत है का? खाली खेतवा भर तोहार हो ना, खेत बहुत मिल जाए। तू सब, हाँ, तू सब जिन बोआ, यहाँ से निकल जा, चला। और आगे के समय जात जात पता नहीं तू रहबा कि ना, खेतवा हमने खो जाए। देखा, तोहन सबके अब हम निकालब। बूढ़ा अब बहुत हो चुका, अब लड़कन के लिए का आवत है और फैसला ठीक ना, तू सब भूसा ना उठावत, हम लेके आवत है पिकअप, कुल लदवा के ले जात है और तू सब यहाँ से रहता तो तोहरा बड़वा रंग दे जवान हो जा। हमार ना है, तू आपन पहिले जवान होवा रहा ना, पहिले जा, आपन शादी बियाह करे, बुढ़ान तो चली जात है। हाँ, हाँ, जा, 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 तोहरे का टेंशन है? आपन हिस्सा ले जाबा, कैसन कहा था, कुल लगा के ले जा। तू सब यहाँ से हटा, तू सब गायब हुआ। तोहरे कहा ए बाबा। अब यहाँ ना रह गया। बतावा ले, बोए के दे दे है कि एकर मतलब का है, सबके निकाल देबै हम। अरे पतोहिया, ई कहत हई, तोहार भूसवा दनवा पहुँच गया कि ना घर में? हाँ, हमार घर पहुँच गया। पहुँच गया? एकर मतलब हम पुरनके घरे ना गए तब। चला ठीक हो गए। आए रहे हो ओकरी की यहाँ, का नाम हो गए तोहरे हो? ओकर तो नमो ना आवत। पेलैया के माई की यहाँ आए रहे। ओकर बतावा भाई, भूसा खेतवा में पड़ा हो, कहे पहुँचाए दे, बतावा हम पहुँचाए ना और तोहार पहुँचिए। हम तोहरो घरे पहुँचा दे, अपनो घरे, ओकर बाद देखी त उनके खेतवा में से एक आध दू दू झौली एकदम उड़त रहत, नहीं से दिना भर उड़त। सही तू कहत हऊ, अब उन्हन के ना, ई कहत है पतोहू अगर बोवई सकत उहउ दे देई तोहई ने, उन्हन के हटाई देई। नाही, वैसे भी हमरे कहाँ केतना गेहूँ जरूरत है। तो बोई देवा करा ना, जैसे बोवत हू एकवा वैसे उहो बोई देवा करा, उन्हन के हटाई देई हम। पेलैया के माई ओई के, जाना तू। बोवे देता त ओमे के तब एक खेत में काधा देबे, एक खेत में काधा न देबे। हाँ, तू तो तबो का भा आधा एम्मा में के तू ले लिहू, ओम्मा में के हम्मै दे दू। हाँ? नाही, हाँ। एक खेत में काधा तोके दे देब, आधा हम ले लेब, एक खेत में अकेल हम ले लेब तब। अरे, तब तू रहाई दे, हमार पहुँचवाऊ कि नाई तू? तोहार हम पहुँचवा दे तो। अब अधिया ऐसे अच्छा हम देबै न करी केहू के, तबै ठीक है। जब तोहरा सब गाड़ी में करे के औकात रहत त कइ लेता, तो ही तो काका दूसरे के देता तब।